या दादा, अपने बप्पा के लगे फोन लगाए कह देब कि बप्पा हो, बप्पा हो, हम आज स्कूल ना जाब, हमें पढ़े जाए के मन नाहीं कहत है। हेलो, पाए लगी बप्पा। हाँ? नाहीं बप्पा, अबहीं हम नाहीं गेन, अबहीं घरे हन, हम पढ़े नाहीं गेन। हम बताई बम्मा कि आज हमार मेन मिलान है, हाँ? हमार पेट पिरात है आज। हाँ? नाहीं बप्पा। हाँ। अबहीं अम्मा खइको नाहीं बनैनी, अबहीं हम खाबो नाहीं केने, तब कहाँ भूखे मर जाई, हम ना जाबे। हाँ। कैसे? नाहीं, हम कह देबे मास्टर साहब, मास्टर साहब, हमार पेट पिरात है, यही से नहीं हमरे बप्पा कहिन कि ना जाओ स्कूल, तब हम नाहीं आएन। ऐसे हम काल जाबे तब कह देबे बप्पा स्कूलिया मा। नाहीं, नाहीं बप्पा। हाँ? आज छुट्टी मार ली बप्पा, रोजे तो जाई थे पढ़े। का? पढ़ब लिखब ना तो गोबरे बहाइबे? हाँ ठीक है, हम गोबर बहाइ लेबे, लेकिन हम ना जाबे। हमें बड़ा जाना नाहीं, हम जब पढ़ी लिखी नाहीं जान पाए थे कुछ, तो हुआँ जाई थे, तो हुआँ मुंशी जी हमें ओपहा बेंच पर खड़ियाए देत हैं। अच्छा। नाहीं, तब हमें हुआँ स्कूलिया में है बेंच पर खड़ियाए देत हैं, तो हमार बेइज्जती नाहीं होत है, हम ना जाबे। का? अच्छा, राय देउ, ना पढ़बइबे तो हम गोबर पानी करब, घरे रहब, खेती पाती करब हम ही, हाँ, कौन किनारा गोड़बा। नाहीं, ई बताओ बप्पा कि सभे जने जे जे नाहीं पढ़े हैं, ते हुआँ अपने घर के खेती नाहीं करत हैं, गोबर पानी नाहीं बहावन, गोबर पानी नाहीं बहावत हैं, नाहीं न कोनो बला नाहीं बोले तो इन्हें, हाँ? उनके दीदी नानी गोबर। नाहीं बप्पा, राय देउ, आज ना जाई। तुसे बताई बप्पा कि आज मैं कुल पेलयो लो ना जाई स्कूल कहिया, तो हमहू ना जाई। नाहीं बप्पा। के? अच्छा, नाहीं हम बताई, हम कह देबे कि हमार पेट पिरात है। तो दुइ तीन चक्कर गए ना हुआँ खेते में, यहाँ पिच पिच हुआ था बप्पा। नाहीं बप्पा, राय दिया। क्या कहे? नाहीं, हम ना जाब स्कूल, हम ना जाब, ना जाब, ना जाब, का जाने के। अच्छा, अच्छा, पढ़ब लिखब तब बनब नवाब, और खेलब कूदब तब होइ जाब खराब। नाहीं बप्पा। अच्छा, कहाँ? अच्छा, नाहीं बप्पा। हाँ? का कहा तू? स्कूलिया हम ना जाब तो तू हमें लतियाई डरबो, जूता से मरबो? नाहीं, हमें उठाए उठाए ना पटको बप्पा, हम ना जाब, ना जाब। हाँ? अच्छा ठीक है बप्पा, हम जाए थे, जावा, हम जाए थे, हम जाए थे अम्मा से नहीं 10 रुपया ले लेब तब जाब। हाँ, हाँ, जाए थे, जाओ।